अम्मा, हम जाइत है दुलहिन लावे। ओ भैया, पहिले चलो हमार दवाई कराए लाओ। अम्मा, जैसे हम मेहरुआ लावे के नाव लेइत है, तैसे तुम्हार तबीयत खराब होइ जात ही। ओ बच्चा, तो का हम नखरा बनाइत है? अरे हमार तो तबीयत खराब है, तुमका दुलहिन सुहाती है। तो का हम दुलहिन ना लाई? ओ भैया, तो तुम दुलहिन काहे ना लाओ? पहिले हमार दवाई कराए देतू। तो छोटकऊ से कहि दियो, अम्मा दवाई कराए लावे जाए। ओ भैया, छोटकऊ से कहबै, जैसे छोटका जानिया पइहैं, तैसे एक्कौ करम ना रखिहैं। हमरी गाड़िया उखारिए तक गारी द्याहैं छोटका। तो का अम्मा, सब हिस्सा हंसिया हमहिन लिया हन? छोटकऊ से कहि के देखो तो। ओ पुतऊ, नाई मानत हो तो छोटकऊ से कहि के देखब। हाँ, कहि के देखो। छोटका एक्कहु करम न रखिहैं। देखो कहि के। ओ भैया छोटकऊ। हाँ अम्मा। पुतऊ, हमार दवाई कराए देतू। आओ अम्मा, बैठो। ठीक है पुतऊ। ए बूढ़ा, चुप्पे चली जाओ हमरे द्वारे से, देखाए ना पड़े हुइयाँ। ओ छोटकऊ। हाँ अम्मा। भैया, ई छोटका का कहत हैं? अरे अम्मा, तुम जाओ, और ये कब बेलवा का कही? ये ऐसे बोले लागत है। देखो, अपने महतारी का गारी ना दियो, नहीं तो हम नैहरे चली जाबे। जाओ अम्मा तू, और ई का बेलवा हम का कही, ई ऐसे बोले लागत है। देखो, अपने महतारी कत्ती गारी ना दियो तू, नहीं तो हम नैहरे चली जाब। ओ पुतऊ, हमरिया कारण ई नैहरक न जाए, हमहिन चली जाबे पुतऊ। भैया रे, ई हमरिया कारण नैहरक न जाए, हमहिन चली जाबे। ई अपने नैहर से लाई रहा, हम कुछ नाई कीन, सब इनके कीन धराए। अब हमार कुछ नाई रहि गा ई घर मा। नाही, हमार कुछ नाई, सब तुम्हारा है, तो काहे भौरा लौड़ा कियो रहो? ना करती। सभे करत है अपने पूते के भौरा लौड़ा। बुढ़ापा प सेवा करे खातिर किसे किसे काई एक रोटी पइबे बुढ़ापा मइहाँ। यू करम सबके नाई होत है, जस तुम किहे हो हमार। देखो छोटकऊ, बैठे बैठे दुलहिन से हमका गारी देवावत हो, बोलत नाई हो पुतऊ तनिकऊ भर, डांट नाई सकत हो अपने दुलहिन कइहाँ। बता, इन्हीं के सब आए, लेके रहे, अब हम नैहरे जाइत है। नहीं बोले, चुप नहीं बैठो तू, तुमका। मारो का तू, नहीं तू का तो पिटवाइन डालब। वो बूढ़ है, उनके मुँह लागे थे तुम्हें। बाबा, तब तुम राज करो, हम जाइत है। अरे, कहाँ जात हो? नैहरे जाइत है, और कहाँ? अरे, तुम नाई जान पावत हो। आओ, बताई, तुमका समझाई। हाँ। अरे, अब वही बूढ़ ही हैं, हाँ, हाँ। कुछ नाई, अब उनके दिमाग ले तुम्हार दिमाग यक्के में होई है, तो तुम्हरे में उनके में कौन फर्क रही? हाँ। अब छुपाओ और उनका हम समझाए देबे। चलो। हाय रे भैया, अपनई गारी दिहनी है, तई can कै कहुआई देखो। तुम बहुत दुष्टी बूढ़ा, थोड़े गुण नहीं रहे, दुख से भरी परी हो। सुनत हो छोटकऊ, अरे तुम राड़ी होई जाओ, तुम्हार महतरिया राड़ी होई जाए, जे तुम्हरिया होए ते राड़ी होई जाए। ओ भैया, सभे कोई सुन लियो, देख लियो, छोटका हमरे अपनई गारी दिहनी है, तई कै हमहिन का सभे पड़ोसी भर खराब बतई हो कि बूढ़े खराब हैं दादा। मारा रहा है, इनके कारण ये राड़ के तो मिर्चा भरा दो, इनके जय जाके दो, तो सब कर्म कराए जावे हम। का करी रे तू, का करी रे? हमरिया काहिया भर, ए ए संझा तारनी मैया, जस हम कीन तस पाइत है, और ई छोटका जस हमरे साथे करत हैं, तस इनका दिहो महारानी। ए, तू थोड़े गिरन नाई भाई हो, अब तो कोढ़ियाइन जी अगले जन्म में, ई में करियो तू। सुन लियो पुतऊ ई। अच्छा, तुम अम्मा चुप रहो, चुप रहो, जाओ भैया के यहाँ जाओ। ओ छोटका, तुम नीक ना देखिहो, खड़े खड़े मरवाए रहो, हम तो जाते हन, अब हम ई घर मा ना अइबे, हम जाइत है। जाओ। बहुत नीक न देखिहो। छुप गए सारे नजारे, ओए क्या बात हो गई। तूने काजल लगाया दिन में। ओ पुतऊ, बैठो अम्मा। बताओ, अब खुशी होइ गयो। कहो रहा न जाबे छोटकऊ से कहै। ओ पुतऊ हमार, जैसे छोटकऊ से कहा, तैसे छोटका जौन मेर इतली तितली गारी दिहिन, हमरिया गाड़िया उखारिया तक यक्कौ नाई राखिन। अब तुमहू जवाब दियो पुतऊ, तो कहूँ कुआँ ताल लै लेई। अब हमार जिंदगी नाई है, कोई हमरे दवाई 1 रुपया के गोली लवैया नाई देखात है पुतऊ। चला अम्मा, हम पहले दवाई ले आई जाए, ले आई चले, फिर देखा जाए। चलो। चलो पुतऊ, दवाई हमार कराए दियो।